अरे सास मोरी चीनी, ससुर जी मीठा पान, सास मोरी चीनी, हाँ, सास मोरी चीनी, ससुर जी मीठा पान, देवरा मोरा हीरो, सैया जी के शान, देवरा मोरा हीरो, सैया जी के शान। हर नीक लागे हमरा हो, हर नीक लागे हमरा ननद के मुस्कान, नीक लागे हमरा ननद के मुस्कान, देवरा मोरा हीरो, सैया जी के शान, देवरा मोरा हीरो, सैया जी के शान। सासू से मिलेला बेटी के प्यार हो, सासू से मिलेला, हाँ, सासू से मिलेला बेटी के प्यार हो, ससुरु लुटावेला सब पे दुलार हो, ससुरु लुटावेला सब पे दुलार हो। हर देवर ननदिया हो, देवर ननदिया लड़ावे न जुबान, देवर मोरा हीरो, सैया जी के शान, देवर मोरा हीरो, सैया जी के शान। अरे ललका, तू आई गई, कहाँ रहिउ? अरे हमार जिज्जी, हम कहे लाव देखी बड़की जिज्जी का करत हई, तो चली आएन यही लंग। हे ललका बहिनी, का करी, देखत रहू एतना ठंडी होत रहा, और एनहन बीचे चार दिन पानी बरसी गए थोड़े थोड़, तो भुजिया नाई कर पाएन, और खिचड़ी और भूजा बहुत चबाए खाए के मन करत रहा, तनिको भुजिया भात नाई मिलत रहा कि खाई लिए, तो हम कहेन लाओ एक भदियला भर के धई दी, होई जाए भुजिया, फैलाई दी, कुटाई लेई। तरस जात है हमार बहिनी, जीव तरस जात है, तो हम कहेन लाओ एक कई डारी और ले जाई मनीष के छत पर फैलाई देई। अरे हमार जिज्जी, भुजिया वनके छत पर ना ले जाए फैलावे। ई काहे रे ललकी? अरे हमार जिज्जी, वनके छत पर हम तीन कठरा भुजिया ले गए रहन, फैलाए रहन अपने हाथे। हमार जिज्जी, अउ उतारेन ढाइन कठरा ठहरा। का रे भतरा काटी, जब भुजियावा करो तो धनवा फूल के फूट जात है, जाने, तब ढेर होई जात है, और जब झुरवावो तो सुसुक जात है, जाने, तब कम नाई होई जाई। तो भतरा काटो अपने छत पर वो फैलाऊ दिए तुहैं, और ओकरे बाद वहीं पे इल्जामो लगाई दियो। मनीष का अम्मा भले टेढ़ी हई, थोड़े दुई बात फदिले बोल दिए थी, लेकिन वो ई कुल में नाई हई। हाय रे मैया, हाय रे दादा, अरे हमार जिज्जी काव कही कहा, हम और केहू से नाई कहन, तू ही सही बतिया कही बैठन। हम तीन दिन से हमार जिज्जी हम सोचत सोचत परेशान हई कि बताओ हमार आधा कठरा भुजिया वो लई लिही। ऐसन तो नाई करे के चाही। अरे अपने छत फैलावे खातिर अगर लिही रहा तो एक दाई बताई दिए होती कि भाई अपने छत फैलौनी हम लेबै, तो हम एक दाई सोचित, लेकिन ये ऐसा नाई करे के चाही, वरना हमार जिज्जी तीन दिन और तीन रात हम नाई सोई पायन है। हाँ, तो और केहू से कहबो ना किहो, जानियो, महुआ भई, भुजिया भई, कुल सुखाए थुअरे होई जात है। नाई जिज्जी, तो अब केहू से नाई कहब, जौन कहन तवन कहन, यही एका हम ठप्पा दे दीत है। और बताओ ललका, कैसे चल दिहू हमरे हियाँ आज? हमार जिज्जी, हम आए रहन ना, कान कवन दहिजरक पुतवा हमरे फोन करत है, और कान कैसे साय साय बोलत है हमार जिज्जी, हम बहुत परेशान होई गयन। किए हुए तोहरे अर्चित परिचित केहू होई? नाय हमार जिज्जी, हमार अर्चित परिचित केहू नाय, हम ओका दहिजरक पुतवा जनता ही नाय हयन। अच्छा हे ललकी, तोकरिया बाती से ना हमरे दिमागे में एक ठो सवाल आया है। लाओ हम झिनकू बप्पा के लगे फोन लगाई, एक ठो नया नंबर लिहन है और लाओ बतुआई देखी हमसे काव कहत है कि हम सही होई गयन है, अब केहू से नाई बतुआई थे, कौनो मतलब नाई राखी थे। तो लाओ हम इनसे बतुआई देखी ये काव बतुआत है हमसे। अरे जिज्जी, तो बहुत बढ़िया सोचियो। लगाओ हमार जिज्जी, लगाओ, देखो बढ़िया जने तुमसे का बतुआत है। घंटिया जात है जिज्जी। हाँ, हाँ, घंटिया जात है, नया नंबर हुए लिहन बाटा नहीं, जल्दी का नहीं जानत है। घंटिया जात है, बैठई है। हेलो, नया नंबर से किया करत है भाई? हेलो, हेलो, हाँ, के बोलत हो? हाँ, हम तो बनवारी बोलित है। के हो भैया? अरे भैया नहीं, पहचान नहीं पावत हो हमें? के, पुरबहा? ओहो, ई पुरबहा के हुआ है? अरे जिज्जी, पहचाने, पहचाने? नहीं, नहीं, पहचान नहीं पावत है। पुरबहा, पुरबहा करत है, एकर मतलब पुरबहा फोन करत ही। हाँ, हाँ, जिज्जी, और पूछो, और पूछो। ई, अरे, गउँवा के एक ठो मेहरारू उधार मांगत रही, हरदम फोन करत ही, लेकिन तू के हो? पहचानो ही, ऐसे तो हम नहीं पहचानते हो, भुलाई गयो। अरे हमार हमार जीजी, बड़े जने खूब पगलवाए हयो। ए बताओ, तू हमें मोहात नाई हो? ओ, अच्छा, चीन्ह गए, चीन्ह गए। अरे, तुहें बहुत मोहाइत है, बहुत मोहाइत है। अरे, कजरहिया कहाँ रहे रे, तो इतना दिन बाद फोन किहे? कवन कजरहिया? कवन कजरहिया? तू कजरहा नाहीं बोलत हो? राई दियो, हम फोन रखी थे, तू हमें पहचानी नहीं पावत हो। नाहीं, ना, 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 ना। पहचान गए, तू पक्का हबला बोलत हो, हबली हो तू, है ना? देखत है ललकी, देखत है, दहिजरू पुतऊ कैसे कैसे बतुआत है, सबके नाव बतावत है, यही बोलत ही, वही बोलत ही, हबला कानी के हुए। आज इन्हें ना हम हचक दियब, आ नाव ये कुल बतावत है, बयावे तो बब्बे पूछित है। हाँ जीजी, पूछो, पूछो। अरे बस, तोहार नउआ मुँहे पर है, ये याद आ रहा है, तो तोहार घर पूरब डीह है, के हो, कुछ न चराई दे यार, तू साँय साँय बोलत हो, समझ में आवत नाई है। हम क्या बोलित बाटे, हम फोन रखित है। अरे बनवारी भैया, यहाँ कैसे बतुआत हो बैठा? त सारे यहाँ से निकल, निकल ले। काहे कौनो कानूनी रोक लाग है? कौनो जरूरी है हम पेपर छपवाई दी, पोस्टर छपवाई, कैसे बतुआई थे? कौनो जरूरी है बताई? अरे कुछ गोपनीय बातें हो रही है, हम सबका नहीं बता सकी थे ना, हमारी मीटिंग चल रही है। अरे बनवारी भैया, ऐसन काहे बोलत बाट्यो? देखो, हमरे समनवा सबसे बतुआत रहो, मने हम कबो भौजी से बतायन है कि हमरे ऊपर इतना गुस्सा आता हो? ऐसा है, तोरे ऊपर और कलुआ के ऊपर, ये दुनिया में हम केहू के विश्वास कर सकें, तोरे दोनों मिलत नहीं कर सके थे। तो हम कब पलट जाओ, सारे एक ठो समोसा और टिकिया या चाय पर, कोनो पता नहीं है। अरे सुनाओ, क्या आई का है? कुछो नहीं, एक ठो लत्ता हुआ सार पीछे लाग रहा था इसे। हाँ, केहू मिल जात है सार भौजी भौजी के का परेशान कर। देखो, कबो ऐसे बतुआयु ना। अरे बनवारी भैया, नंबरवा हमहू दे दे, तनी अपन जियरा बहलाए रही। देख, ऐसा है, जतना हमरे संपर्क में रही, सबके नंबर तोरे पास है। अरे, पता नहीं कौन नया नंबर हुए लागत है और याद नहीं आ रहा है, तब का बताई दी तोका, पहले पटरियावे दे ना। तब भैया हमहू शामिल कर लियो, नहीं भौजी के बताई दियब। चुप सर, चुप। भौजी भैया लगाए, भौजी के नाम ना लिए हैं। ससुर नहीं के कोनो वो है, भंडारा खुला का, तू शामिल के लिए पतरी लेके तू बैठ जाओ। अरे नाई करेजा, हम चीन्ह गए तुहें ददई, तो बहुत दिन बाद फोन किहू ना। तब और बताओ, तोहरे मर्दा है घरा कि गए कमाए उमाए? हमार अबहीं बियाहवै नाई भा है, तो हमार मर्दा कहाँ जाई कमाए? ओ, समझ गए, लहलूटी बोलत हो ना। अब की बरतिया में आए रहेन, जौन तू देखत रहे हो, है नहीं? तो इशारा किहे रहा, तो हम खमियो पे लिखे आए रहेन आपन नंबरवा, वही किहे ना? देखत है ललकी, देखत है। अरे अब तो झिनकुक बापा का हम पत्ता पत्ता खबर राखब, ये काऊ करत है। काऊ कहत है जीजी, काऊ कहत है? कहत है कि खमियो पे नंबर लिखी आए रहन कोनो बिटिया का। अच्छा ऐसन है ना, रखो फोनवा, हमार बप्पा आई गए। तब ई बताओ, हम कै बजे फोन करी तुम्हें? ऐसा ना, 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 तू फोन ना किहो। नहीं, हमरे बप्पा के मोबाइलिया हो, कहूँ हमार बप्पा लिहे रहिहैं तो कूट देहैं हमें। हम खुद फोन करबै। अच्छा, बाय, लव you. अरे बनवारी भैया, हमरो संतिया कइलो, हमरो नहीं ला, हम ही कह दी। अच्छा, भाग, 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 सुखो, भाग। नहीं के मिठाई देखे कुकुर के लार टपके लागत है।